जब से सिपाही से भइले हवलदार हो, नथुनिया पे गोली मारे सैया हमार हो, नथुनिया पे गोली मारे। ऐसे ओटे बैठे रही, जब हमका देखे तबै तो बोले, कितना आनंद मिलत बा। अब हमसे चुपके से बैठे रहा। और हम के जात है मशीनी के लगे बैठा होई और ये बैठ जात हैं जहाँ ना, वहीं उठे के नाम नाहीं लेते हैं, मोबाइल देखे लगी। काम बूत तबा नाहीं कौनो, बैठे बैठे सिर्फ वही खाए ले खरिए बस। कहाँ चला गए, जाए देख के आई। का हो, ये का करता है? हम कुछ ना, ये मोबाइल वोबाइल देखत रहे। मोबाइल देखता है तो कुछ जनात वनात कि नहीं? का भा? साहब का घास छोले चले गए, उनके बियाह पड़ा बाटे। अच्छा। ना कुछ करब धरब तो खा पिए का, करब धरब तब मिले पैसे वैसे। हम जाब ओब ना, हम केहू काम वाम ना कर पाऊ। हाँ, तही चलबे कि ना चलबे? तू बहुत लापरवाह हो जाता। जौन हम काम करे, तू वही तू करत है, और करता ना है तू काम। जैसे हम चल वल पाउब ना, हमार गोड़ बहुत तगड़ पिरात बा। मनाई कि ना, तू चलबे कि तोका हम यहीं पिटबे करी। इज्जत से चला, चला कि। अच्छा, तू सब मेहरारू ऐसे बोलत हैं जैसे तुम बोलत हो। मारे बात का तो हाथों मारे जीती रहत हो। जब देखा तब बजाई दे, ये तोहार कुल के खेला है। जब हम अपने नैहर में केहू ना समझत रहे, तू कौन खेत में मुरई है? अब भाई, तोका हम ही मरबे क्या रखी, तू चला, चला, चल। तै मरबे हमका, तै मरबे। कौनो जवाब तबला ही, जब देखा तू बजाई देत हूँ। अब हमहू तोहका बजाई देबै। तू ही मार देबे, तू ही मार देबे, तारे इतनी बड़ी औकात होइ गई। तो मार, चले, चला ना दी, तोका हम बजावे ले अब। जब देखा तब मारत रही हैं, जब देखा तब। अब भाई सही सही तोका मारी ले अब। का मारबू तू हमका? मारी? मार के देखावा। भाई बेला नहीं, बेला ना मारा। चल बा, काम करे कि नहीं तू? ना जाबै। हम अकेले करी? हाँ, अब करा तू। हम अकेले काम करी? चलबे कि नहीं? इज्जत से चला, चला। जब देखा तब मारत रही। चला अच्छा। हाँ, चला। अब। इतनी देर होइ गया कि निरहुआ आई नहीं। कतनी देर इंतजार करवाए बतावा? कैसे निरहुआ, कैसे इतनी देर हो गई तक आवे? कुछ ना साहब, कुछ ना। जरा कुछ काम रहा है, तो गाड़ी लगी है, तो ये। अच्छा, चलो ठीक है। तो सुना? हाँ। और खेत बाटे? हाँ। चल जा, आरी आरी घास उचार डाला कुल रख के। अच्छा। हाँ, रख के इनका काम बाटे घर में। समझ रहे हो? घर में काम करके तब जाइए। ठीक है? ठीक है। अब आए हम काम करे, कनी का घर में काम करे लिए चला गए। अब हम यहाँ अकेले करी, यही बारे हमका मार के करके लिया आई हाली से। चलते ही करे। अकेले हियाँ फँसाए के हमका हुआँ चली गए। अब हम करी इतना काम, आपन कभऊ करबई न किन, इनकर चली काम करी। अब तो करइन पड़े। ओह यार, यार ये कितनी औसम है यार। का लखत हा साहेब? तोका के कहे से कमवा करे के? आज तू तो बहुत सुंदर लागत ह। साहेब, वो कल्ले घमो में काम करते हैं, जाए कराई ली। अब आई वो कल्ले कहीं ना पाई ना। कहाँ तू जात हो काम करे? अरे तू एक घमो में करिया हो जाबो। जानो? अरे वो मरे जनी रहुआ सारे का। ओका का परेशान होता हो? तोका जितना पैसा कौड़ी चाहिए हम देबे ना। ई जवन धन दौलत है सब तोहरे का है। जवन हमारा है सब तोहारा। तोका तो खाली काम करे भी तो बुलाए थे, जौने वो निरहुआ के रच्चू समझ रहे हो? ना होए। समझ रहे हो आप? तोका चला हम अच्छे अच्छे जगह घुमाई दे थे, निरहुआ कोई काम करे दे, तू परेशान दिन हो। ठीक है? ठीक है मालिक। चलाओ फिर। हाँ, वहीं बैठे। मेड़ रहन दे, मेड़ रहन दे, मने हीरो न बनना, विलेन रहन दे, बदमाश बदमाशा का मेन रहन दे। अरे, ये तो हमार भौजी हईन। ये हियाँ का करत हईन? अरे, ये मेरे भौजी के साथ के हन। अच्छा, अच्छा, चीन्ह गए। ये वो लंबरदार हन। रुका, अभी जाती भैया के बताई थी। हमका यहाँ फँसाई के कनी के यहाँ चली गई। इतनी बेर होइ गया, 1 घंटा से होइ गया, पता न गायब है, पता ना। हमका यहाँ भाई मारा में कहे कामे नहीं आउबे करे, साथे जाउबे, पता न देखाता ही नहीं मैं। ए भैया, ए भैया। बोलबऊ करबे कि भैया ही भैया करत है, बताओ का भा? भौजी ना लम्बरदार के सथवा ना बैठ के बतलात यहाँ मंदिरवा पे। का फँसाई के यही कुल करे गई हैं? चलत ही देखित है का करत यहाँ वो। चला, चला, चला जल्दी। चला, चला देख के आई। चला, आवा। हाँ, चला, चला। चला देखी। चला। अच्छा, हमका फँसाई के यहाँ एक रासलीला मचावत है। अच्छा, इहे है, आवत है। इहे करे बरे तोका देर होत रहा। उतले आन रहू, चला, चला। अब तो वही तोहका हम बताई थे, बताई थे। तोहका नाई पता बा, लड़के बच्चा पे कितना बुरा असर पड़त है। तू हियाँ रासलीला मचावत हू, हम तो हुआँ घामे में खटत ही, और तू हमका लियाए के आऊ है, तू काम हियाँ करत हू, बतलात हू। अब तोहका डंडा उठाई, तबै तोहरे ये करे करे। हमका लिया, हैं? लिया, हैं? अब करबे? नहीं। अब न करबे? हैं? काहे मारता है, काहे मारता है? तो हूँ तो लाठी उठाई के। चल, चल, भाग! आई है दूसरे के मेहरारू न चिन्हबे, आई है यहाँ नेतागिरी करते हैं। हमारे के सीधी साधी मेहरारू मारा फुसलाई के तू हियाँ रासलीला नचावत है। देखा भैया लोग, आपन आपन मेहरारू समाज के रख्या, नाही तो ऐसे चोर उचक्का हैं जौन दूसरे के मेहरारू भगाए ले जात हैं। रड़ुआई रहबे सब दिन, रज कायदे से रहा और लखत रहा, ओकर चाल चलन देखत रहा। नाहीं भैया, हमरी के नाहीं रोउबे, हम खेते में काम करत ही, ई भैया या आज हियाँ रासलीला मचावत बा। भैया, हम आप लोग से निवेदन करत ही, ये वीडियो आपके लिए मैं मनोरंजन के लिए बनाता हूँ, इतने ध्यान ना दें ना। मैं आपका शुक्रगुजार हूँ कि आप जो है हमारा वीडियो बैठ के देखते हैं, इसलिए हम आपको धन्यवाद कहना चाहता हूँ। लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए। इस वीडियो में जो भी त्रुटियां हों उसे कृपया कमेंट करके ज़रूर बताएं और हमें लाइक करें, कमेंट करें और फॉलो भी करें, शेयर करना ना भूलें। हमारे बच्चे छोटे छोटे हैं, ये बहुत परेशान होते हैं, सारा दिन बिना खाए पिए रह करके यहाँ वीडियो बनाते हैं आपको शिक्षा ग्रहण करने के लिए।